तो सार 1 रुपया नहीं कबो रखे रहत। कहाँ गए रे? ए, ना। का हुए रे? जबान संभाल के बात करो ना, मार बुझा पड़ेगी या वो पद नहीं। मने ई कुल का कह के आए हैं? क्या धात है जीता है? हाँ, तो हम कही थे, हमें सूंघो, जाओ पानी लेके आओ। का तोरे बाप का ठेका लिहा, पानी लेके आई? देखो, बकवास बात कौन निक काम करके आए हो? तोरे बाप का पीथे रे? अपने बाप का पीथी, हमरे बाप का का पीबे? तो का चिल्लात रे? बावले ना चढ़े। अरे तो का कह लेबे हमार? का कह लेबे? सार अगर फूट जात ना, तो पटकी छितरा जात। ना कमा, मारो, मारो बप्पा, मारो। ये बहुत हरामी होइ गवा, पी पी के बौराए लाग है। हमारे चुप तेरा सिकता इसी में यहाँ। क्या लगता? क्या लगता? हमरे पूरे खानदान मा कोई कब्बो ही एका सब छुआ ना रहा, सब पुजारी और भक्तिहार है। हाँ, तो तू रहो ना, हम ना आए। दूर कर, दूर करे का। अबे तोरे मुँह पे ले जाई थे का? भाग बे, ए, नाश कर देबे, हमार घर बर्बाद कर देबे। सारे तू बर्बाद कर दिहिस। देख ते हमार बाप हो ना, तो तोरी इज्जत करी। ना, हम तोर बाप ना हो, गाँव वाले हो। जा भाग, भाग यहाँ, भाग। साले तो हमरे माँ उल्टा का बे, हैं? उल्टा का बे? औकात में रहो। पियब तो यहीं पियब, जो उखाड़ को उखाड़ लो मार। लिख दिए गौवा वालों का। ए, पानी ले। फिर बैठा, फिर कहाँ बैठा। पानी लेके आई? तो चिल्ला ना, मार गिर जाबे। भाग, भाग, भाग। पी के आवा बौरा था। भाग हमरे घर से भाग। ई घर आवा बेवड़ा था, ई दहिजरी पुतवा। पैसा दियो, हमें पैसा दियो, मार। कमा के दे गयो है? हाँ, हमें दियो। कब कमा के दे गए रे? हम चाहे कमा के दी, चाहे ना बाप हो तो दिए परी। दियो हमें पैसा दियो। दारू पिए वक्त हमरे पैसा ना है। निकल हमरे घर से, भाग, भाग, जा। भगा दे बप्पा, भगा दियो तो। ए, ते अपन काने में के निकाल। काहे निकाली? दियो रा। हमें दियो कुल तो बेच दियो। बेच खाएगा। या एक ठो, दो ठो बचा का ना? चला जाना अब्बे, हम तोरे पर पेल देब अब्बे। देख यार, मैं तेरे से बात नहीं कर रहा हूँ। तो जबनिया देखो, बाप से जबान लड़ा, बदतमीज। चल फुट, अंदर चल। का अंदर चली? चल निकल। दारू पिया को ना, तभी वाला पियाओ। निकल। घरे ना आयो। पिताजी आओ, लगाओ। अब चला जाओ भंगारी, अब चला जाओ। पिताजी, मेरे कहने का मतलब ये है कि तुम भी पियो, हम भी पिए, 100 रुपए में काम हो जाएगा शाम को। गो गोबर खा लो, गो गोबर, गो गोबर। देख, अभी आता हूँ मैं 1 घंटे में ना, जमीन का कागजात मुझको चाहिए, ठीक है? भाग जाने, मारो अब यही से मूत मरबो। तुम जिंदगी भर हम बचाए के रखे ना, बनाए के ना, तो सब मिटाए देबो ससुरऊ, दारू पी पी के। देख ले बच्चा, अबे शौकिया, तोरे लड़के बच्चे कुछ ना है, तू दूसर घर कइ लियो। नाही बप्पा, हम नाही करबे अब कौनो मेर के काटे के जिंदगिया। और ये पियत है ना, इन्हें सुधार के तबे छोड़े के है। तब जरे हो, जिंदगी भर जरे हो। तब कहाँ जाई बताओ, अब शादी होइगा तब कहूँ थोड़ी ना कह सकित है। हम जानत नाहीं रहनी इतना कुपत्तरी निकली। अब न पी पी के बेवड़ात हैं। नहीं रड़ुए रहते जिंदगी भर। समझते नाहीं हैं, ना हमें समझे, ना आपे के समझे। रखे रहते हो, एक्को फूटी कौड़ी दिहो ना। नाहीं दिया भाई, एक चवन्नी नाहीं दिया भाई। हाँ, अब इहे मांगे तो बताए, हम मारब उन्हें सोरऊ कहे जुटते लौट जाई। हाँ, इनके नामे गामे कुछ किया हो ना, नहीं तो बेच बेच सारा पी ली। अरे हम बौड़हा हैं। हाँ। वो बताओ, हमारे ऊपर हाथ उठावत। हाँ, शर्म नहीं लागत? वह तो कहते कि बाप का नाहीं समझत है ना, हमें समझाए। दे देबो कहूँ तो बेच बेच सारा खाए ले, पुरिया है, कुल खत्म कर दी। तू परेशान ना हो, एक बिस्सा ना देबे, एक तुनका ना देब खेते का, सब दाना ना दिया, मैं सारा पी पी के बेवड़ाई। सब तोहरे नाव हम कह देबे, ठीक है? मरत मरत अपने तोहरे नाव कह देब कि उन्हें बेचे के तो ना रहे। हाँ, ठीक है ना बप्पा, ठीक है ना। हाँ, जाओ, जाओ, घर में काम वाम करो, जाओ। सार आए हैं यहाँ, हो पी के बग्गात। का करा जाए भंगारी? अरे यहीं बैठ के पियो और कहाँ जाबो यार? अरे पिए के तो रोज पियत हो। हाँ। अब मुर्गा उर्गा खाए के मन कहत है यार। मुर्गा? हाँ। अरे यार मुर्गा जब मन कहे जब खाओ, पैसा कमी थोड़ो है। अब जा मेहरारू के दो झापड़ लगाए, तुरंत 2000 ले लिए। दे देती मेहररुआ पैसा। अरे नाहीं दे तो ओहो के तरीका हमें पता है ना। हाँ। हाँ, करकस ना देते घर में तो अपने दे देते कि दे दो, जाओ भाग जाइए। वह रोज सादा सादा पिए तो चखना उखना रहा तो मजा आता। अरे यार, ई वाला ब्रांड हमें बहुत अच्छा लागत है, ई वाला। सब धरे है व्यवस्था। अरे यार, व्यवस्था के साथ में हम रही बाटे। मुदी भाई, हाँ। कहूँ ना कहूँ यार, बिना मुर्गा का हम मजा नहीं आवत यार। ये बताओ। रुक जाओ, का बचाई लियो। और मुर्गों की व्यवस्था करो यार, चल ना पाई यार, खाली, खाली। तो एक काम करो ना, अपने घरा बनवाओ यार। हमरे घरा? हाँ। नाही, हमरे घरा बाहरे खाना नाही बनत है, बड़ा दिक्कत होई। तब कहाँ बनवाओ? अभी जनतो ना है कि पियत हुआ था, दिक्कत होई है, जानेउ। तो बनी कहाँ यार? बिना मुर्गो मजा ना आवत है यार। अपने घर बनवा डाल। अरे वाह यार, तो हमें पता ही नहीं रहा कि हम अपने घर बनाए सके थे यार। बहुत दिमाग है भाई आपके पास। अपने एक काम करो, एका पियो ना। हाँ। एक ऐसे रख लियो, हाँ? ठीक है, ठीक है। चलो वहीं पहले बनौते में, जेबिया में धइले, जेबिया में धइले। बनौते में एक शीशी पिया जाए। हाँ, बनी हुई चखा जाए, फिर जब आधा हो जाए तो तहार गड़िया लेके चले जाब, दो शीशी और ले आए। चलो, चला जाए, घरा देखा जाए तोहरे। चलो, फॉलो मी। गड़िया कहाँ है तहार? गड़िया वहीं है, चलो। चलो, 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 चलो। अरे रोको यार, कहाँ लेके जा रहे हो? चढ़ा है ज्यादा। ये समझ लो कि तोहरे घर हुए, जैसे हमार घर वैसे तहार घर भाई, ठीक है? तो वही हमार तो कहे ना बनवाओ। ए, जा मसाला पीस दे तो। हाय रे रमा, कतका मसाला पीस दी? ज्यादा सवाल जवाब हमसे ना करा करो, ठीक है? नहीं, हमार खोपड़ी बहुत सनका रहता। तो मने का बनी, तौन मसाला पीस दी? मुर्गा बनी, मुर्गा। हाय रे राम, मुर्गा बनी? हाँ। इहिया नाई बनी वनी मुर्गा उर्गा, बुढ़ऊ हमार नाई खाते हैं, कंठी माला लिया तो नाई पता है। ज्यादा अकिल ना लगाओ, तोहरे सबका करती ना लेके आने, हम अपना करती लेके आने। तो अपना करती लेके आए रहा तो कहूँ बनवा खाई लिया, तो घर का करे लेके आए हो? हमार घर हुआ, हम चाहे यहाँ बनाई, चाहे वहाँ बनाई, चाहे घर में लेके जाई बनाई, तोहरे। तो हम नाई जब बनाई पाए। तू खाली मसाला पीसो बस, बनाइब हम। नाई मसाला पीसब। तोरे ऐसी तैसी तो मसाला नाई पीसबो। हम नाई पीसबे। ए बुढ़ऊ। पीसबे कि नाई पीसबे का बताओ। बुढ़ऊ। ए भाई यार, का समझाओ ना, मार बार तो मर वर जाई तो दिमाग खराब है हमार। नहीं मारो ना यार। चल, पीसबे कि नाई पीसबे? नाई पीसबे, नाई। ते मसाला पीसबे कि नाई पीसबे? नाई पीसबे। अब्बे एक ठो दे खींच के अब्बे। मारब ही, बुढ़ऊ बुलाइत है अब्बे। तोहार हरकत अब्बे, तोहार निकाले लिया है अब्बे। बुलाओ का सर, एक मिनट right है। हाँ, बुलाइत है बुढ़ऊ। ए बप्पा, कहाँ गए हो? ये देख लिया कौन कानून बन के आए हैं। चिल्लाओ ना ज्यादा। पीसो, पीसो फटाफट। का होत रे? ये देख लियो, कहा था ना बप्पा हाँ। कि मसाला पीस डारो, लायन है मुर्गा। का लाइस रे? तुझसे मतलब है, खाबो का? तू ससुरो, तू घर बर्बाद कर देबो हमार। तू कहाँ रहता हो? वो हमार भाई हुए। जब हमरे एक ही लड़का है तो तोर भाई कैसे हुए रे? अरे हमरे गाँव में क्यों भले, लेकिन हमार भाई हुए, ठीक है? तोरन वजह से बर्बाद भवा, तोरन वजह से। हमारे वजह से का बर्बाद है? ए, के कहा था तेरे साथे घूमे रे? अबे घूमे से साथे बर्बाद होते सब। तब बड़ी बड़ी गाड़ी लेके खड़ी है तो खावे आए हम। देखा ने ओकरा औकात हो खरीदे, तहार काहे मुड़ पिरात है? वो का कुछ ना बोले ना, बहुत भयंकर मारा बा। अब्बा यार छोटवा, अब्बा मुँह अब्बा तोरे पियल देब अब्बा। अब्बा तोरे मुँह हम पियल देब। एक ढक्कन ना पियाई देख। छोड़, देखो, छोड़। पिए को तो पी लो, दिमाग ज्यादा ना खराब करो। हो देखो बप्पा तू, हाँ। बस, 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 कुछ ना बनी है, बस। अरे चूल्हा धरा हम बनाए यार। कहाँ? ए! कहाँ धरा? ए, चूल्हा ई, चूल्हा अपना खरती बनाए ना, खाना वाना बनाए खरती, चिकन खरती ना बनाए। बनी रे? अरे तो माटी के चूल्हा हो ना, यप्पर बनाइब हम ना। नहीं। जाओ बहरे जाओ, वहाँ डेबरम बनाए, भाग, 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 भाग। इतना नीक सुंदर चूल्हा बनाने घर। ए, ते भाग हमरे घर से भाग। ए, का करे आवा? अब एक सोटा मार लौट जा बप्पा। अरे यार, तार काहे खोपड़ी हरदम गरम रहत है यार? हट तो। भाग, भाग, भाग। ए, चल यार, वो साहब बौरान है, मार मार दिए। चल यार, चल। दिखाई ना पड़े, ससुरो पी के मेरे घर। देखो, दोबारा आएंगे ना तो तुम्हारी खटिया खड़ी कर देंगे, ठीक है? होटल में खाए लेबे यार। दिखाई पड़ो घरे, हमरे तो काट डाले दोनों जन का। माई समय लड़के को बर्बाद करके धई दे। हाँ, एकदम बर्बाद कर दी, हमरे घर द्वार पूरा बर्बाद कर दी, मिटाई दी। मने बताओ, चिकन लेके आए हैं, अब क्या बनाई? अपने थरिया गिलास में पानी कुछो ना ना, एक दाना ना है। ये जहाँ से लाए, तहाँ जाए बनवा खाए। पानी ना दियो, पानी ना पानी दियो ना, कुछ ना दिया, एक दाना ना दिया। कि बहुत हरामी है गवा है। तू काम करो आप। हम देख लेबे। चलिए देखिए भंगरिया कहाँ है, पैसा वाला ही नहीं। आज ना दिए तो इन्हें मारी डारा सरऊ के यहाँ। बहुत होइ गई इनके आज काल, आज काल की हार हाथ में। देखिए घर के है जे हुई है तेहू के मारब। कहाँ गया भंगारी? ए भंगारी, ए बुढ़ऊ, लड़कवा तार कहाँ गए? कौन हुए रे? कौन हुए? पैसा लिए आए ना। चल ससुरे, क्या पैसा रे? यहाँ दे के जेब में कमाए। अरे लड़कवा तार दारू पीसी। दारू पीसी? हाँ। तो जब असल लियो, लड़कवा लियो, ये घर हमरे का लिया आए रे? लड़कवा कैसी बप्पा से हमरे जाओ ले लियो। भाग जाओ ना, मारब साहब भाई, लठिया लोट जाबो ऊपर। काहे मरबो? हमें दिसित है, ये कि हमरे यहाँ हुंडी बटत रे। अरे लड़कवा तार कहिस कि जा बप्पा से खेतौनिया आज 1 बीघा लइनी हो। चला जा रहा है, पेल दे मुँह में यहाँ। बाप तोहार यहाँ धई गया 1 बीघा 1 बिस्सा ना। न देबो तो हम पुलिस केस कइ देबो। केकरे ऊपर करबे रे? केकरे ऊपर? हाँ, केकरे ऊपर करबे रे? तोहरे ऊपर। हमरे ऊपर केस करबे? केस करबे त? अब बुढ़ऊ। धई दिया बैठ से अड़वा ना, मर जाबो, चरचरा खड्डिया उड्डिया टूट जाए। भग सारे, भग। जब आज तो नाहीं गयो बुढ़ौतिया मैया। चला जा, डंडिया मार दे ऊपर, लौट जा बब्बा। यहाँ हुंडी बटत है, बर्बाद कइ दिए सो हमार पूरा घर। एक्को जने जो चला आवा हमरे घरे पैसा मांगे ना, तब बताइब सार लोग। अब हमहू आज से सठियाब, आज मारब सोटे सोटा, आवे दो सार का घरे। ए, का करत ही रे? लहसुन खोटत रहेन, काहे? हरामजादा, दिना भर लहसुन खोटबो? तब का करी, जाई त बनावे ना। यहाँ ऐसी आओ। का हुआ? 60,000 रुपया हमें दियो। दिया रहा तार बप्पा दिन ना। हाँ, तो ना है तो अपन चीज गहना दियो, हमें बहुत जरूरी काम है। कुल बेच खाए गया तब अब का चाही? अरे भाई, तोरे पास बहुत सोना है अभी, तोहार जोन भैया दीन ना, जोन तोहार बहनिया दीस रहा, अभी कुल धरेन तो ही हो। अच्छा, तू दिया रहा लाए रहा कमाई का? देखो, बकवास ना करो ना, हमरे इज्जत का बात है, हमें पैसा चाहिए तो चाहिए। नाई दिया बे, करबे का रे? नाई दिया बे। देखो, हम उल्टा सीधा तो सुधरत नाई, दारू पी पी के बहुत बेवड़ापन किहे करे है। जब हमार आदत पर है पिए, तब का तो अकिल देबे हमरे? तो काहे पिए थे रे? तोरे बाप का कमाई पिए थे, कई चक्कर बताई? अपने बाप का कमाई पिए, हमरे बाप का नाई पी पाइबे। तू हमें पैसा दियो बस, ना बहुत मारब अब तू का। नाई दिया भाई, नाई दिया। काने में की नोच लेबे, सही बताई थे हम। नोचा ही, बस तुम्हें ये भाई धक्का टंगा फाड़ दे। तू नाई देबो ना? नाई दिया भाई। अब बस सही पे मार देबो भाई। मारा ही, मारा ही। हम तोरे मुँहे नाई लगा चाहिए बस। हमारा भी। तू हमें पैसा दियो बस। नाई है मेरा पैसा। हमें दियो चाहे जहाँ काहे रुपया दिया रहा रे कमा के दहिजरी को? रुपया मांगत है। बम्बई जब रहा रहे तो बहुत रुपया तोका कमाई दिया है। नाई दिया, हमें सारा पी पी के वही मूत के चला है, हमें कहाँ रुपया ते दिया रे बेवड़वा? अबे तू ना मरबो, जुतवा निकाल के मार बे पैसा हमें। नाही दिया भाई, नाही 1 रुपया कहाँ से दी? नाही घर में। भैया से लेके दियो, लेकिन दियो। भैया के हमरे दिया रहा कमाई के? तोरे भैया दुबई रहत है ना, उनके बहुत दुबई पैसा। रहत है तो अपना कमाता, अपने बाल बच्चन का लिए सार दहेज में हमें का दिना में मोटरसाइकिल के दाम दिए। अच्छा। हाँ, तब रखबे ना, छोड़ देबे हम। कुल चीजिया, हर एक चीजिया दिहिन, बिटिवा दिन, धनो दिन, धर्मो दिन, कुल दिन, और तुम्हें फिर रुपया चाही? हाँ, मैं मोटरसाइकिल के दाम दिए या तो नवा मोटरसाइकिल ना दिया मोटरसाइकिल। तो ना सदिया में काहे दिया, क्या रखी मोटरसाइकिल चाही? अब मार दे मारा भी, मारा भी, देखो मैं का कर दिया, मैं अपने भैया को बुलाई था। ते अपने भैया को बुलाओ, हम तोका नाहीं रखब, बस बात खत्म। हाँ, रखबे कैसे ना, तोर माछी रखे, अरे, लेकिन तोर दरिया छोड़वाई। वो हम दरिया छोड़वाई, तो छोड़बे कि नाहीं छोड़बे दारू? अरे ते जा रे, ते छोड़बे कि नाहीं छोड़बे? एक घंटा में हमें पैसा चाहिए करना। नाहीं देबै रे, नाहीं देबै। हाँ, नाहीं देबै। यार, प्लीज, हम जाई ना, हम अपने भैया के लगे फोन करब, ये सुधरत ना है, सुधरे के नाम नाहीं लेता। पहले हमार बात सुनो। नहीं सुधरत। यार, ठेकिया पे हम बाकी हैं 80,000 रुपया। तो का करी बाकी आओ? जा अपने बाप से लिया। दे दे यार, नहीं हमें जेल भेजवाए दे यार, दे दे यार। जेल हो जाए तो तब नहीं क्या सुधरत ना है, नहीं जरे पता नहीं क्या जाए। चल, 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 चल। हाँ, जाए तो हम भैया के लगे। तो ना समझाए तो नहीं समझ में आवत है चक्कर के इनके। पता नाहीं का झगड़ा लड़ाई किहा है, अर्जेंट में यहाँ बुलाए। दिखाता तो क्यों ना आए है? ओ दादा बैठा है। पाए लगी दादा। खुश रहो, खुश रहो। का हाल है खदेरू भैया? ठीक है, का सब पर बवाल किहा रहत हो झूठ है? अरे वह भंगरिया हुए भैया। ई सार केतना बिगड़ गए हो? कचाहिन किहा रहत है भैया, रोज पी के आवत है, रोज सारे मारत पीटित है, लेकिन अब बुढ़ौती केतना मारब। अब हम गोंडा गए ना कामे से, हुआँ बहिनिया हमार फोन लगाइस। हाँ। कहती, "भैया आओ, इमरजेंसी काम है।" हाँ, तो जान गए ना, समझ गए ना कि कुछ झगड़ा भा होई। भाई, रुक जा, पानी वानी मंगवा ले भैया। ओ बच्चा, तब अब पानी ले आओ तो। भैया तो आ रहा है। और घर का हाल चाल बढ़िया है भैया? सब ठीक है, लेकिन अब हमार तो ठीक है रहत है, तोहरे खेत खइहे सुन सुन के जीव पाका होई गए हमार तो। आई गयो भैया? हाँ। का बताई, हमार जिंदगी तो बहुत खराब होई गवा। ये काहे जिंदगी खराब होई गवा? सुधर भैया ना, पी पी के बेवड़ात है। और बुढ़ऊ बोलत है, समझावत है, नहीं मानत है बंदा, नहीं सुधरे के नाव लिया, तो का करी? का? तोहरे न समझाए मानी भैया वो। वो तो हमें डराता है, लेकिन जब समझाई दी थे 4 दिन सही से रहा था, ओकरे बाद फिर बिगड़ जात है। नहीं, कस के धमकी दियो, कस के दियो। अच्छा, अच्छा। नहीं सुधरत है भैया, जेरा कचाए गा, कहूँ अलंग परा रही पी के बेवड़ात, कहूँ अलंग परा रही। गांव समाज में यह नाक भी काटे लियत होई। अरे बेइज्जत कर दे, रोड में ना चले लायक हमें छोड़े। भैया तोहार बहिनिया जौन चीजिया दीसी वकाला ओका बेच के ला हम दारू पी ली। बताओ, कुल बेच के अपन खाई गवा, जौन एक दुइ ठो आइयो है, वो कहते कि ला बेच के पी ली। मने सार, मने सार पायल नाय पहनवाए पावत रहे, हम पायल देने तब तू पहिरत ही नाय, नंगे गोड़ जात रही नैहरे। अब यह कुल कहूँ होइ सकत है? नाय रहबे बुढ़ऊ, नाय सुधरत है, हम नाय रहबे। कुछ ना दे, कुछ ना दे। तू नाय दिया भाया। हम जाइत अपने भैया के साथ, अपने नैहर हम नाय रह पाइब हम। अच्छा, परेशान ना, हम समझाए दी था, डांट देब जहाँ वहाँ पेशाब के मरिहे, तू परेशान ना हो। है कहाँ? पता नहीं क्या जाने कहाँ पी के बेवड़ात है भैया, अब्बे आई तब मारी। अब्बे आई, अब्बे। हाँ। सजवा के हमें मारी से। ओहो, तू ना आई रहे हो जब मारत रहा था? हम ना आए रहे। सार भाई नमस्कार। ठीक है, आए गया, बेवड़ाए गया। कब आए? कौने हालत में हो? आए? ए, ठीक है। इधर खड़ा हो, इधर खड़ा हो, खड़ा हो इधर। सही से खड़ा हो। मुड़ो चढ़ जा, मुड़ो सरऊ। अरे दिनों में पिए रहा था। कहाँ पिए? नहीं पिए। नहीं पिए नहीं हो? कैसे हंस हंस के बताता भाई? बैठ सर, बैठ। बैठ नीचे बैठ। और खड़े हैं तो का होएगा? अरे मुड़वा चढ़ जा। सार खड़ा का हुआ, बिल्डिंग बनाते हैं, बैठ ऐसी। दिमाग खराब किया हो। कहाँ रहे रे? तू बैठो। कहूँ तो ना रहे, तुसे का मतलब है? हमसे का मतलब है? तो गाँव वाले से मतलब रही। या देखो सारे, क्या देखो? ला ना अपने भैया करती पनिया, तू अपना ज्यादा पी ले, पी लियो, लियो। हरामी नहीं है। गिलासवा फूट जाई तब रे। देखो भैया, ऐसे कै ठो खरीद के लाओ थी रे? देखी थे, सब देखी थे इनके हम। कै ठो खरीद के लाई थी रे? अरे हमरे ससुरारी पाए रहनु, एक मम्मी की गिलास। ससुरारी पाए रहे हो, मारब सारा बल लौट जाबो। दिमाग ना खराब करो, पटकब छितराई जाबो। साले हाथी से कुकुर होई कर कुछ दिन का मेहमान हो, नहीं टपक जाबो, छोड़ दियो ये सब काम। देखो सार भाई, हमारा आदत पर गए हम पीबे, या तो हमारा 80,000 रुपया केहू ठेकी पे जौन बाकी है, ओका जमा कर दो, तो वही दिन दारू ना पीबे। देख लियो भैया। 80,000 के तू दारू पी गए हो? हाँ, तो जब रोज पीते तो पियन। अब वो 80,000 कोनो बिजनेस में लगाए देते तो रोजी रोजगार ना चलत तहार। हाँ? तू सार नाक कटवाए लिया थे इतना। पी के आया तो बहुत मारा था भैया अम्मा ही। ए बप्पा, तमाकू लिया। तमाकू? अब हम मारब लौट जाबो, हम तमाकू खाई थे रे। एकदम नशेड़ी होइ गए, का खाए पैदा किया हो रहा है का बाबू? क्या जानी का हमार करम फूट गए रहा, क्या जानी। बदतमीजी ना बतवाओ यार, तू बदतमीजी ना बतवाओ, एक मेरा भूजे है, तू ना भूजो। अरे दादा, हमार मतलब ये है कि यही मेरे लड़के केकरे कोखी में यहाँ रहत हैं, बताओ, मूड़ खजुआ से देखो। बताओ, का हाल? हाल? हाँ। आप पहचान पाए हो का हमें लागत है? सरहज के का हाल है मेरे? सरहज के? देखिए, हाँ। भाई। तू का बुलाए नहीं, कहीं नहीं तिवरो माया है राजीजा, तो जात हो लिहा आयो। अरे एकर सारे के अपने दुआरे में ना ले जाए, हुआँ और तोरे गाँव में हमार नाक कटवाए ली। ए बुढ़ऊ, तू चुप रहो। चुप रहो। बुढ़ऊ, हरदम ना कहो ना बे, डंडा बस मारो बे, मुँह तो मरबो। के बुलावा है? तू का के बुलावा है? हम बुलाए हैं अपने भैया का यहाँ। तू हमरे बगैर पूछे काहे बुलाई लियो? काहे ना बुलाई? तू हमें मारा तो डेली डेली आओ, लहसुन के ना खोटे, खाना जरन बनावे, वही हमें मारे है। तू सुधरबा कि ना सुधरबा, या का बताओ हमें? तो 80,000 ठेकिया बाकी न का जमा कर दो, हम सुधर जावे, बात खत्म। हमसे पूछ के 80,000 के तू दारू पियो रहा? हाँ, तो हम नहीं पूछ के पियना हो तो हमार गलती है ना। गलती है? हाँ। तो गलती का माफी कौन मेर मंगबो? हम कही थे, जैसे हम 80 पानी रखा है, कसम खा लिया यार, जहाँ खाओ जाए यार। 80,000 हम दई दी, हाँ। तो तू दारू छोड़ देबो? हाँ, छोड़ देबे। गंगा जल लियो। अरे कुकुर है, कर ऊपर भरोसा ना रखो भैया। कुकुर है? हाँ। तो ना करो ना, तो हम पीबे। तब ये सार कुकुरनिये लायक रही हो जाई है, हम उठाए ले जा पहिनिया का पने। कहाँ ले जाओ, उठाए ले जाओ। गड़िया बैठा घरे लेके चला जा। देखियो, बहुत हरामी सार, गंधात है, देखो। जीते गंधात है बप्पा। अबे चलो, अब ना गंधाई ना। ना गंधाई मुहा, देखो मुँह न थे बिटिया वन्य है, पतरी वन्य है। ते पकड़। बहुत बदतमीज। सही बताओ सारे, सुधरबे कि ना सुधरबे? कहें तो यार सुधर जाब, 80,000 हमारे जमा कर दो, सुधर जाब, बात खत्म है। कौन ठेके 80,000 के दारू पिए हो? वाह, हुआ रेहरक लगा ठीक है। ठीक है, नंबर रखे हो का है? अरे नंबर नहीं, साथे चली थे यार, चलो हमें सामने दे दो, बात खत्म है, हमें हाँ, तो विश्वास चलो हम सामने दे दी। अब आज के बाद में अगर पैसा दे दो, अगर दारू पी लेना तो हमारे बप्पा के मुँह में मूत मारो। भाग सारे, भाग। अरे भाग। अरे गलती हो गई, मतलब हमारे मुँह में मूत मारो बस। मार डारब सार तू का हम। हाँ तो ठीक है। अच्छा तू कान पकड़ो, कान पकड़ो, तो 80,000 चला। हाँ तो पकड़ी तो मैं कौनो डर पड़ा है? अरे हमार ना यार, आपन पकड़ो तू। हाँ पकड़ी तो आज के बाद हम दारू नहीं पीते। 3 बाजी उठो बैठो। यार। अरे अब गिर उर परी कहूँ यार। 3। हाँ बस बस। अब एक काम करो, गाड़ी लिहा हन, बैठो साथे, अब बताओ कौने ठेके पिए हो, चलो हम पैसा तहार भर दी, और आज से सुन ना पाई। चलो, चलो, come on, follow me, चलो। चलो आओ। Follow me। बाप मरा अन्हारे में बेटवा ना पावर हाउस है, ये सार पढ़े लिखे एक अक्षर ना, फॉलो मी करे आए हैं यहाँ। रहो सार, तुहका तो बताइब। यह आदत रहि गवा ना तो हम रुकब ना बप्पा। अरे तू परेशान ना हो। सुधार दियो। अब सुधर जाए हमार सरऊ। हाँ। ओह, रोज पिए रहा रहे दरुइया, जब सोए के उठा रहे तो मुड़ा उड़ा पिरात रहा। 2 दिन होइ गए नाहीं पिए, इतना मस्त लागत है यार। बप्पा हो, खेतवा में कोनो काम वाम हो तो बताओ, जाए कइ ली। खेतवा में काम हो? हाँ। ई सूरज पूरब से पश्चिम कैसे हो गया हो भैया? अरे तो बप्पा, हम सुधर गए ना, दारू शराब नाहीं पीबे कब्बो। हाँ तो देखो, अब ऐसे रहो। हाँ। ठीक है? हाँ। चेहरा देखो, एक दो दिन में खिलेला। अच्छा। बटुर का मेघौड़ी होइ गयो रहा। अरे बप्पा, अब कसम खाए लेने तो अब कब्बो दारू शराब नाहीं पीबे। अब तू जौन कहबो वतने काम करबे, फालतू मगजमारी हमें करही ना है। चला जाओ, लहसुन वहसुन बोए ही ना, ओका भौर डारो। भौर डारी? हाँ, और अब ये मेर काम ना किहो, ठीक है? ना तो तोहार जिंदगी खतम होइ जाई, वैसे बटुली नियाइत होइ गयो। नाहीं बप्पा, अब नाहीं पियबो। कुदरिया कहाँ अच्छा धरा है? हाँ, ले लो है। ए बप्पा, पतोहिया तोहार कहाँ गए? काम वाम कहूँ करत होई। वो बेचारी बहुत तंग किया हम नहीं। तब अब आवत है ना याद, अब आवत। वैसे में ना तोहरे ध्यान आवत रहा। लेकिन बप्पा जब रोडो पे जाए थे तो कुल मिला सारे देख देख के हंसत हैं हमें। तब ऐसे जब लोटे चाहे जहाँ परा रहबो, ऐसे घूमो उतना यहाँ तो हंसबे करिहे कुल। परा रहत रहे। तो घोड़वा में परा रहे उनके निबरे के। बप्पा गलती होइगा, अब कब्बो ना पीबे। हाँ, तो अब ना पियो, उठा लो कुदार, चला जाओ खेते। ठीक है बप्पा, ठीक है। अब हम काम करबे खेते का, अपने बेवड़ा दोस्त के साथे नाहीं रहबो, नहीं कुल सारे बर्बाद किहिन हम्मै। वही के साथे बिल्कुल जाए ना, 6 महीना तक तू घर से जान लो, घर से खेते में, खेते से यहाँ कौनो काम लागी जाओ। हाँ। ठीक? अजार बाजार से दर दवाई ना, कुछ खाए मन कही, हमसे बताओ, हमसे, हम लाई। तो बप्पा हमें करते संतरा ले आओ, अनार ले आओ ना, कमजोर होइ गए शरीर। हाँ, हाँ। ठीक है, तब जाए दे बप्पा। हाँ, ठीक है, जा। देखो, दारू नाहीं पियत है, अब देखो चेहरा कौन मेर खिला है। गाँव वाले सही बर्बाद कर दिन लड़का क हमरे। बहुत हरामी है पूरे गाँव वाले, के सोचे थे के बन जाए, सब मिटावे लाग रहा थे सारे। हले हो, पनिया पी लियो। बिस्कुट नाहीं रहा घर? तो पनिया मांगे तो हम लेके चली आए। अरे वाह, तो हमें बहुत मोहात भी लागत है। तब मोहाते ना, तो अब लिखता चली जाते दादा, तुम्हें छोड़ के सुधरबे ना करते हो तो दारू ना, तो अब नाहीं पीबे, अब कसम खा लेना, अब कब्बो दारू वारू नाहीं पीबे। हाँ, चलो, एक गोड़े डारो, एक कुल बुआवे खाए, और कहूँ जात दिया खी ना। अरे तहार काव कसम खाई ली, हम कहूँ जाबे ना करब। हमार कसम ना खाओ। तब विश्वास ना है, अब 2 दिन हो गए नाहीं पियन, तब तोरे नहीं विश्वास होत है। हाँ, तब पिए नाहीं जाबो, तब विश्वास रही। हाँ, तो नाहीं जाब घर छोड़ के ना, खाली एक जगह जाए के, एक ठो दोस्त के यहाँ बरही बाटे। नाहीं, रोडे पे नाहीं जाए खाए। बस जाए लो, समझ लो, गयन के तुरंते आयन। नाहीं, नाहीं जाए खाए। देखो, ओकरे बेचारे के नौता है, हमरे वही नौता बुढ़ऊ चला जाई। हर दोस्त के यहाँ, मतलब, हम गए हैं मौके पे। नाहीं, नाहीं, तू सुधरत ना है, अगर चला जाबो तो कहूँ पियो लियो, तब हम का करबै? अबे सुधरे हो है। नाहीं पीबे, जैसे हमरे के कोनो काम काज ठनत हो, बेचारा आवत है। हाँ, तब आवत है तो बुढ़ऊ चला जाई। बुढ़ऊ नाहीं जानते, ओकर घर ना दूरे है। हाँ, तो हम जैसे गए ना, बस खाए तुरंत वापस चला आइबे। हाँ, तो जाए, लेकिन दारू ना पियो। कसम खाए लेहन, तब तोरे नाहीं विश्वास पड़त है। नहीं, हम बात नाहीं करबे, अब से हम चली जाब और रुक गए नहीं ना, खाली तोहार मुँह दिया का, बुढ़ऊ का मुँह दिया का, कि सुधर जाओ। तू परेशान ना हुआ, हम जाब तुरंत खाना खाए चला आइबे यार, हमें दारू शराब से बिल्कुल हमें पता नहीं खाब, ओकर याद ही नहीं आवत है। हाँ, दारू ना पियो तो चाहे जाए दी, और दारू पीबो तो ना जाए दी, अभी है खेत गोड़ो। हाँ, तो हम ऐसे गोड़ के चला जाबे ना। हाँ। तू जाओ घरे, हम ऐसे गोड़ के चला जाबे। हाँ, ठीक है, लेकिन जात देखी ना, नहीं तो बहुत कुछ हो जाए, हाँ, नहीं तो। अरे यार, ना। हम बहुत मुआए थे, तू दारू ना पियो, हाँ। अच्छा, नाहीं पीबे, जा, जाओ, जाओ। हाँ। जाओ निकरो। जब कहि देने के चक्कर नाहीं पीबे, तब फिर नाहीं मानत है, जानत है कि पीबे हम। साले के एकदम जंगरा ही नहीं लागत है। एक काम करी, पहले ओकरे क्या नेउतवा के आई, तब आई गोड़ी। ए, खाया नहीं रे, हाँ? हमार खटिया बिछाई। हाय रे बपैया, अबहीं हम्मै काव कहि के गई रहा, ई कवन करम कहि के आया हुआ है? तोरे विश्वास है कि हम पिए हन? हाँ, पिए, अपने बल पर नाहीं खड़ा हो तू। अरे हम नाहीं पिए। के पियाए दिया रे? कवन दहिजरे पूत पियाए दिए दरुइया तू आए? केहू नाहीं पिया है, मतलब पिए ना वैसे, मतलब गए ना तो थका ई लागे। रोक्या नाहीं अबे कि ना जाओ, ना जाओ। कहीं तो नाहीं पिए हन। पिए हो तो बता, इतना अकड़ के बोलत हो। अकड़ के बोली थे? हाँ। नहीं, हम पिए ना हन। तो पहले कितना नीक से बोलत रहे हो। पिए ना हन, खटिया बिछाओ, हमरे वही लागत है। खटिया बिछाई? हम नाहीं बिछाइबे, बिछाइबे। गुस्सा न लगो ना, मारबो हाथ उलट जाबो पतवलिया में, लड़ जाबो। अबे कहे हो ना कि हम ना पी के अइबे, जाई तो दोस्त के लगे। पियन कुछ कह लेबो, इहूँ बैठ के पियब। हाय रे रमवा, ई तो खंभवई लिया, हाय रे रमवा, हम का बताई। पानी लेके आओ, कही थे। नाहीं लेके अइबे, बुढ़ऊ के बोलाई था। अबे ना लेके अइबो तो भाई झाड़ू सब खाना बप्पा तू का। हमें मारो, बुढ़ऊ। लेके आओ पनिया। ए बुढ़ऊ। हाँ, बोलावे सार कुछ हमार बिगाड़ ले हैं। हाँ, अपने भैया का हम जाई दे बोलावे, तू अब नाहीं सुधरबो, कह रहा कि कर्जा माफ कर दी है और सब कर दी है तो हम दारू छोड़ देबे। पानी लेके आओ ना, लेके आओ। देखो। ई का लायक सारे एका? ई? ते ना सुधरबे? हम जाने रहेन सरऊ, तू पैसा जमा कराए हो खरती ना, 2 दिन खरती छोड़े रहे हो। हाँ, तो घी निकाले करके अंगुरिया टिकट करे परत है। अब हम जब चढ़वाए ना, अब जिंदगिया तो चढ़ाए जाए अब। You are go. हे अब अंग्रेजी झरबो सार, मार मूत मरबो। Keep the silent. चुप सर, चुप। इंग्लिशिया देखो पिए के बाद में यहाँ। इंग्लिश पिए के बाद में इंग्लिशिया निकला था, ठीक है? एक काम कर। हेलो, मने भैया के लगे फोन लगाई। बुलाओ। अगर दहिजरी पूते का यही ना सुधारी। खोले ना का, खोले ना। मोटवा सारे हम डराई थे, बुला। मोटवा? हेलो। हाँ भैया हो, कर्जा या के माफ करवाए दिया और दरुइया के ठेकिया पइया। और ये गवा है, खीर पी गया है, नाहीं सुधरत है, आओ चलाओ या का ना। एका सुधारो तो हम बहुत ज्ञान कचा है। सुधारो उधारे ना है। हाँ। कह दो आवे लेके जाए। आवे और बुलाए लियो ना क्या हो कहीं। और एका तनी एका होश पे चढ़ा कह दिया तो ना आओ हमें लेके चलाओ। हम कचाए ज्ञान। ये हमरे सोटो के बिछौन का रखा थी रे? तोरे मुंह में डाली थे। आवत है भैया। भाग, भाग, भाग हमरे घर से। इज्जत करी तो बप्पा ना बप्पा का टंगरिया चीर देता है। ये कौन इज्जत हो रे? कौन इज्जत हो रे? आ गया भैया, मार के जाता है, चल बताओ। हाँ, तो इनका सार का क्यों है? ये सारे, यहाँ। सार का चाहिन कि यहाँ रहा था तीसरे दिन। का हो रे? रे? हाँ। होश में हो? तू कब लागत बेहोश हन? तू का कह रहा हमसे? कहना ना पियब। काहे पियो? हाँ, तो हमार कर्जा जमा हो गया, फिर पियब। हम्मे पता रहा कि सार फिर गुह खाई, उहे काम किहिस। हाँ, तो एक काम करो, तू बतवाई लियो, का कहा तो बताओ। का कही थे? मतलब तू ना सुधरबो? हम्मे केहू के बाप ना सुधार सकत है, तू केहू? जब तहार खुद के बाप ना सुधार पाए, तब दूसरे के बाप तुमका कहाँ सुधार दे हैं? अरे, पहले उनसे खुद पूछो, पहले गांजा पियत रहे यार। कहो दादा। नहीं पियत रहो? तब भाई तो बेवड़ा निकर गा। तू का एका कुल का कौन जरूरी है रे? हाँ, तो हमार पोल खोला था, तो तोहरो तो खोलब। तो गांजा पिए का होत, गांजा पिए तो दारू पिए का होत है? दारू पिए घर कुरिया कुल बिकाई जात है, गांजा पिए खाली खोखी आवत है बस, और कुछ नहीं खोखी आवत है? हाँ। बताई दियो, ये गांजा पी ले रहे तो कहाँ उड़ी था भैया, देखो हम परी हुई, बताओ, डायलॉग मारत रहे हमसे। कहो दादा। अबे चार सोटा जड़ब अब्बे ना, अब्बे तोहरा के लिए दुरुस्त हो जाए अब्बे। तू ले जा भैया, ले जा, लेके जा। हम नहीं रुकबै, भैया के बेवड़ा के मुंह हम नहीं देखबै। तोर शकल हम नहीं देखा चाहते थे। अरे भाग, दहिजर फोन है का? ला मोबाइल हमार दे। हाँ, ले। आओ, ले जा भैया। You can go. अब हम आइब नहीं बुढ़ऊ, तो बनाए ना, भाई, ना, लेके हम नहीं आए। बात समझ लियो, सुधर जाओ एक साल में यहाँ, नहीं तो हम अलग ब्याह शादी कर लियो। अरे यार, हम इनका शकल नहीं देखे, तू ले जा। शकल नहीं देखे का? अरे ऐसा ना हुआ कि मुतवा उतरे के बाद में है तो सुबह पछताओ। कहाँ उतरे दे, तो सुबह फिर लगा ली थे ना। कुकुर है। बहुत हरामी है भैया, करे मुँहे ना लागे, चलो। मामी ना बैठी, रुक जा, हम गाड़ी घुमाई निकल। हाँ, चलो, हम नहीं रुकबे। रहा, ये बनाओ, खाओ। अरे जा रे। हाँ, जब जा। दहिजर पूत नहीं का? सार एकदम तो खा। अरे, बात सुन लो, हमरे घर दिखाए ना पड़ो। ना आई बे, जब कहाँ रे? ना आई। तोर कहाँ रे? ई हुए हमार ना। बैठो। अब ई हमार है। भाग सारे, तोरे कुछ ना है ये घर। अरे भाग। तो एक घंटा काम रहे, दबाई दे, खत्म हो जाए, तो हमार भाई। क्या कहते बात है मेरे? तार कटैवा दबाई दे, हमार हो जाए। गए अब भूजे वो खाए सार। का हो? गए अब, गए नहीं है रे, अब भूजो खायो। अरे तू जा यार, हमें आप भाग सारे, भाग, भाग, निकल, निकल, निकल सारे, भाग, भाग मेरे घर से, भाग, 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 भाग। तू का तो देख ले सारे। हम्मे का देख लेबे रे? हम तो का देख ले, भाग सारे ये। चला आओ घरे तब बताए। तो भैया लोग का हाल चाल है? वीडियो हमार ठीक लागी वाला? और आप लोग से एक ठो सवाल पूछा चाहित है कि हमार जौन बूढ़ के कैरेक्टर रहा, बप्पा का रोल, हमरे कृष्णा भाई बहुत अच्छे से निभाए नी। आप लोग कमेंट में ही बताओ कि इनके बूढ़ के एक्टिंग कितना अच्छा लाग। और दूसर नंबर कि जौन हम बेवड़ा वाला एक्टिंग किए हैं, दारू पिए वाला, शराबी की एक्टिंग, ये कैसे लाग, एका बहुत जरूर है आप लोग का कमेंट में बतावे कि हाँ। और रही बात, देखो भाई, आप लोग के सपोर्ट से और आशीर्वाद से हमारी एक वीडियो लाख प्लस हो गए, दूसर वीडियो पहुँचे वाला है। और आप लोग के सपोर्ट से, आशीर्वाद से हमरे खदेरू भाई के चैनल पर विकास अवधी कॉमेडी, वो पर बहुत अच्छा रिस्पॉन्स मिला था एक हफ्ता से भाई। आप लोग ऐसे ही प्यार दुलार बनाए रखो। और हमरे मुदीर भाई हुए, इनके असली नाम है रियाज। इनहू भाई सऊदी पहले रहत रहे, लेकिन वीडियो के शौक इनके इतना अंदर रहा कि भाई ये गौरा चौकी के आगे खोड़ारे से उतना दूर से बेचारा आवत वीडियो बनावे। तो आप लोग थोड़ा हमरे सबका जौन मेहनत करत है ओकरा समझो और सपोर्ट करो, लाइक करो, वीडियो का शेयर करो। हमरे खदेरू भाई कुछ कहा चाहत हैं। तो भैया नमस्कार, प्रणाम, का हाल चाल है? उम्मीद है आप लोग स्वस्थ होबो, मस्त होबो। तो भैया पहली बार कृष्णा हमरे लोग के वीडियो में यहाँ बूढ़ के रोल किहनी, तो आप लोग कमेंट करके जरूर बताओ कि किस लाग एक्टिंग इनके। और भाई जौन है मेकअप छूट ना आए है, धोती खाली निकाल दीनी, जात रहे धोवे तो हमरे लोग कहन कि चलाओ। और बाकी भाई बहुत जल्दी हमरे चैनल पे यहाँ रिस्पांस बहुत अच्छा खासा आवत है, 1 लाख प्लस होए वाला है व्यूज। और नीलम कुछ कहा चाहत थी। बोलो नीलम। तो भैया नमस्कार, हम नीलम चौहान, भैया के चैनल पे यहाँ काम करित है और ज्यादा अबहीं अपना रोल नाहीं निभाए पाइत है, लेकिन पर निभाइत है। और आप सब लोग ये वीडियो का यहाँ ज्यादा से ज्यादा लाइक और सब्सक्राइब, शेयर करो और ज्यादा प्यार दुलार दियो कि ज्यादा चैनल ही भागे और फिर ओकरे बाद में यहाँ भैया के यहाँ ज्यादा सपोर्ट करो। और हमरे सिराज भाई कुछ कहा चाहत हैं। कहा चाहित है, आज के एक्टिंग थोड़ा हटके रहा, देखा जाए, वीडियो का मजा लिया जाए और भरपूर सपोर्ट करा जाए और वीडियो का शेयर करा जाए। हाँ। और जैसे एक वीडियो पर लाख मिला है, वैसे कौनो वीडियो आ जाए टाइम कि मिलियन में जाए, अच्छा से अच्छा रिस्पांस मिले। हमरे सब आप सबका मजा दियत रहब, देखा जाए अच्छा से वीडियो। हाँ, हमरे सब हर एक वीडियो में अच्छे से अच्छा करे के कोशिश करा जाता है, कुछ नया करे के कोशिश करा जाता है। और हम बहुत खुशी इसीलिए हैं कि भाई एक समय रहा कि हमरे सबके चैनल पर 1000, 2000 व्यूज आवा रहा, आज एक समय आ गया कि लाख आवे लाग, तो उ दिन ज्यादा दूर ना है कि 2 मिलियन, 3 मिलियन I, ठीक है? भैया हम लोग बहुत मेहनत करी थे, तो आप लोगों से बहुत ज्यादा मेहनत करा जाता भैया, ज्यादा सपोर्ट किया, प्यार दुलार ढेर। कृष्णा कुछ कहा सभे ना बोलो, बाबूलाल लोग बोल लेते। भैया देखो, मेहनत तो बहुत किए हन बोले में यहाँ हम, और कैरेक्टर करे मा लाइफ में पहली बार बूढ़ के कैरेक्टर निभाए हन। तो आप लोग से हमार निवेदन है कि अगर अच्छा लागी तो शेयर जरूर करा जाए और कमेंट में बतावा जाए कि कुछ कमी है कि मतलब अच्छा लगा आप लोग का, हमरे दोनों लोग का सेम। थोड़ा बहुत गलती अगर भवा हुई वीडियो में तो भाई ओकरे लिए क्षमा चाहिए। क्षमा चाहा जात है भाई। हाँ, कुछ हमरे भाई लोग ऐसन हैं कि वे वीडियो कितना भी अच्छा बना देबो, लेकिन वो लास्ट में कुछ ना कुछ ऊट पटांग लिखी देत हैं। तो ये जान तो के हुए, ये डिमोटिवेट करे वाले हुए कि भाई इनके मनोबल तूर दी, इनके हौसला तूर दी। तो उससे कुल से हमें सबका कोनो फर्क पड़े वाला नहीं, चाहे जितना तो सब उल्टा सीधा कमेंट करो, हमरे वीडियो नीक से नीके बनावे जी। ठीक है भैया? भैया सच्चाई पर अच्छाई हमेशा जीत पावत है। हाँ। है ना? सच्चाई पर अच्छाई यक्का चीज है। क्योंकि हमरे बहुत से वीडियो कमेंट आवा कि तोहे सब कुछ ना कह पेबो, तोहे सबके बहल्ला हवी हो, वो हो, तो हमरे सबका वैसे कोनो मतलब ना है भैया, ठीक है? हमें सब आपन काम करी थे, सपोर्ट करे आपकी जिम्मेदारी। तो भैया अगर आप लोग नया हो चैनल पे हैं तो चैनल का सब्सक्राइब, लाइक, कमेंट, शेयर करो। मिला जाए अगले वीडियो में, तब तक के लिए जय हिंद, जय भारत, वंदे मातरम।